1 लाख हमरी अचरिया तो 2 लाख घूंघुर, तो 2 लाख घूंघुरे हो। सखिया, 3 लाख हमरी चुनरिया बहुत नीक लागै, बहुत नीक लागै हो। मचिया ही बैठी है सासू तो बउहर से आरज करै, बउहर से आरज करै हो। हे बउहर, दै ना देतिउ अपनी चुनरिया, बिटियवा ससुरैतिन, बिटियवा ससुरैतिन हो। नहीं देबै अपनी चुनरिया तो अउरी पियरिया नी हो। हे सासू, दै ना देतू बान्हल बयलवा, ननदिया ससुरैतिन, ननदिया ससुरैतिन हो। हे अम्मा हे, हले लियो, बुआ के फोन आए है, बतुआए लियो। अरे बुआ तोहार का फोन किहे हई, ददई का महान हई। हाँ, हम जानी थे दुलहिन राखी आवत बाय ना, यही नाते दलिदरिनियो फोन किहे हई। कहि दियो कि अम्मा घरही नाई है। हे अम्मा, यह मेर ना बोलो हो, बतुआए लियो, मने बताओ, अब ओतनी दूर से बेचारो फोन किहे हई, यह मेर नाई करे चाही। हाँ, नाई मन कहत है, दुई टोक बतुआए लियो, धई दियो, कहि दियो कि हमरे लगे नाई टाइम है, लेकिन बतुआए लियो अम्मा, बहिन बिटिया हुए। पता नाई कौन जादू किहे सुपनेखवा हमरे पतोहियन पर, इन्हनो हरदम बुआ बुआ करत रहत ही। हाँ, जो कहूँ बुआ यस बुआ होती, पता नाई का करती ये मोटका। हाँ, लाओ, लाओ मोटकनो, लाओ, लाओ बतुआए ली, नाई तू हमार पीछा ना छोड़बू, बड़े गुन के है। लियो अम्मा, लियो, हम मोबाइलिया पकड़े हैं, स्पीकर पे डाल दी थे, बतुआए लियो। हेलो, हाँ बहिनी, भौजी प्रणाम। खुश रहो बच्ची, खुश रहो। और कहो, हाल चाल सब ठीक है? लड़के बच्चे सब मजे में हैं? हे भौजी, हाल चाल ठीक है। कही थे ना भौजी, अब की रखौनिया पे आइत बाय। का करी भौजी, उमरिया होत बाय, सोचे न लाओ अब की रखिया बान्हि आई, अगवा ले रही दो ना रही। हाँ, जिंदगी के कौन भरोसा है भौजी, कब आँख बंद होइ जाए। अरे बहिनी, तू झूठे मरी जाती है, अब के राखी बांधे आवत है? अपन कहि दियो लड़कन से, हऊ जौन होत है कुरियर उरियर कहि दिए। नहीं, आजकल तो कानी का ऑनलाइन चला बाटे, उहे भेज दियो। अब का करे झूठे इतनी दूर दौरी अइबू बहिनी? तबियत तबियत नाई सही रहे तो अपने घरे रहे के चाही। हियाँ जनती न हो, केउ करे वाला नाई है, दुनो बेटवे बम्बई है, पतोहे सब अपने नैहरे जात हैं रखौनी मनावे। हाँ, अब बताओ हमार का है, हम तो वैसे हैं जैसे तू है हूँ। हे भौजी, पतोहिए जात है नैहरवा, हमरे शौक लागत है रे। अब की तो हमार भइयो है नाई, कहाँ हाली रखौनी पर रहत है। भौजी, अबहीं इतना लढ़िया ढकेले लायक नाई भए बाटे न, अपन देख रेख कर सकित है। हाँ, अबहीं तो हम खुदे 10 मनई खाना बनाए के खवाए दी, इतना जांगर है हमरे। अब बहिनी देख लियो, हमरे तो जौन रहा सब बताए दिहन तुहे, बाकी तोहार मन। हाँ, बाद में गवैया कहिए कि हमरे मेहरारू के ई होई गए, ऊ होई गए। अरे दादा, भुलात नाई, हमरे शुगर होई गए रहा तोहरे तौने पे, गवैया कहिन कि हाँ, तोहरे घरे गई, मिठाई खात खात हमरे मेहरारू के शुगर होई गए। ई तू का कहती है अम्मा, गड़ा मुर्दा नाई उखाड़े चाही। हाँ, बुआ आवत ही, आवे दियो, तुहे थोड़ो कुछ करे के है, हम बुआ के सेवा करब, डेराओ ना। तनिका मोबाइलो फथवा धई दी, तब ओकरे बाद एकर मोटकी के बताई थे, बड़ी सेवा करे वाली हैं। का भई अम्मा, का कहती है? कौन सेवा करे खे? दुलहिन आए गए खर्चा नाई लागत, तोहरे सब पे का है? हो से कही के दाँत चियार देबू, लेनी देनी तो हमें करे खे। हाँ, देखत है वो तोहार दुनो नंदिये आही, पहिले उनके सब पे पूरा कइ दी, इनके देखा जाए। नवा नवा रिश्ता जोड़ा जात है दुलहिन, पुरान भुलाए जाओ। का कहती हो भौजी, आई कि ना आई? हे बुआ, तू आई जाओ, केहू परमिशन नाई लिए खे, तोहार मन कहत बा आओ, हम तोहार सेवा करब, जौन लेनी देनी होए हम दई दियब। ठीक है दुलहिन, अब जब तू इतना कहत है चली आई थे बच्चा, बाकी तो हमें यह लागत है कि भौजी के मना नाई है। भौजी का मना ना देखो बुआ, उनका मना तो कभो ना कहे। हाँ, तू चली आओ, आजे चली आओ। हाँ, अगर ना आ पाओ बताए दियो, तोरे भतीजे का भेज दी थे, ले आई है। नाही दुलहिन, तू इतना कह दियो ना बच्चा, बहुत है, हम अकेले चली आइब। हाँ, बेटउआ से कह दियो टेम्पुआ पे बैठाए दे, वही चौराहा पे उतरी जाब। हाँ दुलहिन, वही भले अंगनू का भेज दियो, वहरिया से ना आए पाइब। ठीक है बुआ, ठीक है, आओ, नमस्ते बुआ। खुश रहो दुलहिन, भगवान तोहर अकिल बुद्धि बनाए रहे, तोहरे दुनो परानी का जोड़ी बनी रहे। हाँ बच्चा, लड़के सुखी रहे, और काव चाही। चलो ठीक है बुआ, रखी थे फोनवा, तू आओ। कहो मोटकनो, जब हम मिनहा करी थे, का करे बलाए हुए? हाँ, के डांगर घेराए, के उन्हें लेके यहर वहर डोले, जब वो चल फिर नाई पौती? हे अम्मा, जैसे एक डांगर घेराई थे, वैसे एक ठो औरो घेराई लियब। हाँ, बिटिया कहिया तो 10 दिन पहिले बलाए लियो चुने खाए खरती, बुआ के दाई मार नौटंकी करती है वो, जैसे उनके ये घर में कुछ है नहीं है। देखो दुलहिन, महतारी बाप मरि गए, केस नैहर, जब तक उनके माई दादा जियत रहे आई गई। हाँ, अब कौन लालच है? हमरे देख लियो, जब से तोहार नाना नानी मरे गयन, कहियो ना हम गयन, ना भाई भौजाई बलाइस। जानित है कि केहू का नाई नीक लागत, यही नाते जाबो नाई करित। तब ई बतिया अपने बिटियो के दइया याद राखियो। तोहरे मरे के बाद ओनहू कहिया नाई आनब। हाँ दुलहिन, हाँ, तुहे तो हमार बिटियो मिलत है और केउ नाई। अरे आनियो पठेउ चाहे ना आनियो पठेउ, हम देखे ना आइब। जाओ अम्मा, बुआ के आवे के बात सुन के एतना बवाल करत हौ, चुपाई मारे रहो, बहिन बिटिया हुए, आखिर यह ना अइहैं, कहाँ जइहैं? ए भौजी, तू हियाँ खड़ी है, हम तुहे रसोइया में हियाँ हेरत रहेन। का होई गे बिट्टी, का करे हेरत रह्यू? अरे भौजी, 10 बजत है, खाना पीना बना कि नाई? हमरो भूख लाग है, लड़कनो भूखान है। देखो बच्ची, अकेले हमही हैं, हमरे 10 हाथ गोड़ नाई बाटे कि हर जगह आटी रही। अरे हम कही थे 15 दिन से यहीं टिकी है, तनका तुहुक चाही कि अपन हाथ गोड़ हिलाई लियो। हाँ, दिन भर खटिया बैठे बैठे चिंगुरा पकड़ ले। देख लियो माई, अबही 15 दिन भए हम्मे आए, भौजी भरुआए गईन। यही लिए कही थे कि अम्मा तू हमें बलावा ना करो, लेकिन मनतियो नाई। हाँ, जब तोहार कौनो चलती नाई है ये घर मा, का करे बलाए लियत हो हमार बेइज्जती करावे खरती? के कहिस रे बिटियावा कि हमार चलती नाई है? हाँ, के कहिस? अरे बच्ची, अबही बिना तोहरे अम्मा के परमिशन लेहे ये घर मा पत्ता नाई हिलत, मनई के तो बतिये छोड़ दियो। अच्छा हे अम्मा, हमें बताइ दियो का बनाई दादा, रोटी बनाई कि भात बनाई? रहे दियो दुलहिन, आज रोटी ना बने। हे तुनुक तुनुक तुम ताना ना ना, तुनुक तुनुक तुम ताना ना ना, ओ बल्ले बल्ले, ओ सावा सावा, हो रोटी नाही आज बने, हो बल्ले बल्ले, हो सावा सावा। चलो बहिनी, इतने गर्मी में हियाँ रोटी बनावे से फुर्सत मिला, बुढ़िया हमार आज भतोए खाई। अरे मोटकनो, पहिले हमार पूरी बतिया तो सुन लियो, फिर नागिन डांस किहू। अरे हमार कहे के मतलब है कि आज रोटी ना बनाओ, आलू पराठा बनाए डारो। हाँ, तोहार नंदियो खाए लिए, बच्ची आवत ही उन्हों खाए पी लिए। हाँ, रोज वह रोटी अपन पाथ के धई दिया थी, तनका अदल बदल के खाना पीना बनावा करो। वाह माई वाह, वक्त और हालात जज्बात सब बदल दिहो। भौजी के देखो कैसे भौही तनियन हई। हे अम्मा, इतने गर्मी में हम अकेले आलू पराठा ना बनाए पाइब, खाए खोए सब्जी भात बनाए दी थे, खाए लिया जाओ। हाँ, ज्यादा तान ना भरो, वैसे मारे गर्मी की होत है, यही गर्मिया में कानी की आलू पराठा खवासा है। अरे भौजी, बनाए नाई देती, तोहरे हथवा का अलुइया परेठवा सही में कही थे, बड़ा नीक लागत है। हमहू अपने घरा बनाई थे, लेकिन तो हे भौजी, ना हमार लड़कवे खाए, ना हमही खाए पाई। हाँ, पता नहीं कैसे फाट फाट जात है। काहे इतना चिरौरी करत है बच्ची? बनइहैं, काहे नाई बनइहैं तो हइये। हाँ, गर्मी है तो केउ खाना ना खाए? हाँ, नाई तो जाओ दुलहिन, धइ दियो एक भदियला आलू चुरी जाए, बनाए डारो सुन्नर आलू पराठा, चटनी, कोहड़ा के तरकारी। हाँ, कुछ मीठा बनाए लिहूँ। रहि जाओ बूढ़ा, रहि जाओ, अब्बे खवाई था आलू पराठा, यस पराठा सेकब कि तोहार बिटिया याद रखे, फिर कबो हमसे न कहिए। दुपहरिया में चटनी जिन पिसावा पिया, आँख जिन देखावा पिया ना। दुपहरिया में चटनी जिन पिसावा पिया, आँख जिन देखावा पिया ना। लोगवा करे जब आराम तोहर बढ़ि जाला काम। हे लोगवा करे जब आराम तोहर बढ़ि जाला काम। मुसहनिया के जैसन जिन खटावा पिया, आँख जिन देखावा पिया ना। हे दुपहरिया में चटनी जिन पिसावा पिया, आँख जिन देखावा पिया ना। नैहर के रहली रानी हिया भैली नौकरानी। हे नैहर के रहली रानी हिया भैली नौकरानी। अपना राजा जस हुकुम ना चलावा पिया, आँख जिन देखावा पिया ना। दुपहरिया में चटनी जिन पिसावा पिया, आँख जिन देखावा पिया ना। हे, केकर फोन आवत बा, देखी तो। हेलो, हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहो बिटिया, खुश रहो। अरे बच्ची, हम कही थे कि काल रखौनिया हुए तो ना हुए सझवा भरे में चली आओ। कहाँ रे अम्मा, कहाँ चली आई? हियाँ चूल्हा चौका से फुर्सते नाई है। हाँ, कहाँ नैहरे चली आई? काहे रे बच्ची, तोर देवरनिये कहाँ गई? उन्हन काम वाम नाई करती का? देवरनिये बड़ी होशियार है अम्मा, पहलवे नैहरे चली गई, अकेल हमही हैन। अब यही मइहाँ दुनो नंद आही, अपन गेदहरा लइके बुआ आवत हई, दिन भर चूल्हा चौका से टाइमिये नाई मिलत बा। हे बच्ची, अब का तीजो त्योहारे ना आइबू? साल भरे में एक दाई आवे क है, वहू मइहाँ तोहरे लगे टाइम नाई है। अरे ना ज्यादा देर का आओ बिटिया, एक्के घंटा खरती चली आओ, रखिया बांध लिहू, दुई कौर खाए पी के अपन दामाद के साथे चली जायू। हाँ, केउ गोड़ ना छाने लागे। जाए दियो अम्मा, अब तू इतना कहत ही, हमरो मन कहे लागत है, लेकिन आए ना पाइब। हाँ, भैया से कह दियो चला आवे, हर सलिए हमही दौरी आई थे, अब की भैया से कह दियो चला आवे। अरे भैया तो जाबे करिहैं बच्ची, लेकिन हम का करी, कैसे अपने बिटिया का देखी? हाँ, सबके बिटिया आई, हमरो मन कहत है कि हमार बिटिया चली आवे। अब पंचमी पे कहेन तब नहकार दिहू, रखौनी पे नहीं टाइम बाटे, तब कब आइबू बच्ची? अरे तो ई तोहरे गलती है अम्मा, का करे इतने बड़े परिवार में लाई भाट दिहू, रोजे बहिन बिटिया के आना जाना लाग रहत है, का करी? हे अम्मा, एक काम काहे नहीं करती, भैया के साथ अपने चली आओ। अरे हम कहाँ चली आई बच्ची, बहिन बिटिया के घर के पानी नाई पीत का करे चली आई? अब यह कुल उमर मइहाँ ई नाई फबत कि समधियाने चढ़ के आई। का भबै खैर अम्मा, अब तो सभे अपने बिटिया हियाँ जात है, तुहूँ चली आओ। हाँ, खाना पीना के का है, पैसा दइ दिहूँ। ए चुपाई मरती बहिनी, अब मरती जो बिटिया के घर के अन्न नाई करे के। हाँ, जैसे इतना साल बीत गए, वैसे 4-6 साल के बाद औरो है, उहो बीती जाए। जिज्जी, ए जिज्जी। हे अम्मा, फोनवा रखी थे ना, देखी केउ गोहरावत बाय। ठीक है हमार बच्चा, ए बच्चा, जो होइ सके तो चली आयु, हाँ, और ना आए पैबू तब देखा जाए। जिज्जी, हम आइ गएन। ई का रे छोटकी, तो ए जुनिया कैसे आइ गए? रखौनिया तो 1 बजे के बाद शुरू होए। हे जिज्जी, तू हियाँ अकेले रहो, हमार मन नाई लागत रहा। अपने अम्मा से कह दिहन कि जौन दिए लिए खोए दइ दियो, हम जाइत है अपने घर का। हाँ, हमार जिज्जी अकेले परेशान होत होइहैं। हाँ, हमार मन नाई लागत बाय। ठीक किहन ना जिज्जी? ठीक तो करबे किहो बहिनी, लेकिन तू हमें इतना मोहात ही नाई पता रहा। सही सही बताओ छोटकी, कौन बात है? अरे जिज्जी, कौनो बात नाई है, तोहरे तो झूठे शंका हुअत बाय। हाँ, तुहे देखाए चाहे ना देखाए जिज्जी, लेकिन हमार मना जानत है तुहे हम केतना मोहाइत है। अब बहिनी मना जनाए का हुए, जब कभो बताओ कि हम तुहे मोहाइत है जिज्जी, तब तो पता चले। अब का करी जिज्जी, कौनो हनुमान जी थोरो होई कि सीना चीर के देखाए दी कि हाँ तोहर फोटो छपी बाय। लेकिन तो हे जिज्जी, जैसे हनुमान जी के सिनवा मइहाँ राम सीता के फोटोया रही, वैसे हमरे तोहार बाय। हाँ, हम अपने छगन के बप्पा से ज्यादा तुहे मोहाइत है। ये चाहे जवन कहे बहिनी, लेकिन बात कुछ और है, एका जाने रहो। काल फुदकत गई है कि अब हम महीना भर के लिए जाइत बा, आइब नहीं। जिज्जी, ए हमार जिज्जी। ए राम रे, ये ललकनो कैसे आइ गई? का हो बहिनी, तोहरे जिज्जी के मोह लाग रहा का? तुहे कैसे पता जिज्जी? अरे हमार जिज्जी, सबेरवा सोए के उठे न तब्बे से तोहार चेहरवा हमरे अखिया के समनवा नाचत रहा। हाँ, रह रह के यह सोची कौनी मेर के देवरान होई, अपने जेठान का मुसीबत में छोड़ के नैहरे चली आएन। हे जिज्जी, हमार आत्मा झकझोरत रहा। सबेरवे अपने अम्मा से कहेन कि अम्मा, हम तोहरे हियाँ अब 1 मिनट नाई रह पाइब, जाइत है अपने घरे अपने जिज्जी के लगे। नौटंकी न करो दुनो जनी, हमें सीधे सीधे बताओ कैसे तू सब आइ गयू? हाँ, हियाँ से जात की तो बड़ा तनगत रहू कि अब जाइत है रक्षाबंधन बाद आइब, कजरी तीज करवा चौथ कुल नैहरे में बीते, तो अब का होई गए हो, बिना रखौनिया बांधे कैसे चली आयू? जाओ जिज्जी, तोहरे तो झूठे शंका समान बा, कुछ नाई भय है, तुही के मोहान रहन तब्बे आयन है। हाँ हाँ हमार जिज्जी, सेम टू सेम हमरो इहे हाल रहा। देखो, तुहे दुनो जनी का हम बड़े कायदे से जानी थे, उतना तोहर माई दादा न जानत होइहैं। हाँ, सही सही बताए दियो कौन बात है। लागत है अब छुपाए न मिले, जिज्जी का बतौही के परे। हाँ, अब हमरे सब जानत ही, इतना दिन से साथे रही थे, जिज्जी कुल जानत ही। अरे जिज्जी, तुसे का छिपावे के भौजी, हमार सबेरवे बैग उठाए के पकड़ाए दी। कहीं यही लगते जौन रखौनी सखौनी बान्हे के हुए बान्हो, अपने घर का जाओ, हमहू जाई थे नैहरे। हे जिज्जी, पहले वाली बात नाई है, अब तो वह घर में हमरे अम्मो के चलती नाई बाय। तू भगाई गई है ललका जिज्जी? तू मतलब तोहरो भौजैया भगाए दीस का? अरे जिज्जी, हमरे तो कलिया सजवे के भगाए दी, एक रात मौसी हियाँ रुक के तब आइत बाय। हे जिज्जी, अपन घर अपन हुआ थे, हाँ, माई बाबू के घर पराया होई गए। चलो कौनो बात नहीं है छोटका मझिला, आई गई ठीक है बहिनी, तीज त्योहार पर अपने घरे रहे के चाही। हाँ, भैया लोग के बुलाए लिए आवे, यहीं अपन रखौनी सखौनी बांध दिए जौन करे के हुए। अबहीं ये हमरे अम्मा के फोन आए रहा, लेकिन हम मिनहा कह दिहन, कहन कि नाई आए पाइब। हे जिज्जी हे, एक काम काहे न करो, आओ चली तोहरे नैहरे चला जाए। अरे वाह बहिनी, अपने अपने नैहरे से बेइज्जती कराए के आए गयो, अब सोचत है हमहू जाई अपने नैहरे अपन बेइज्जती कराए ली। अरे तोहरे दुनो जनी के भौजैयन से हमार भौजैया कम नाई है, चार हाथ अगवे बाय। नाही हो जिज्जी, कितनी बार तोहरे नैहरे हमरे सब गए हैं, लेकिन न तोहार भौजी वही में रही, न तोहार अम्मा। हाँ, अबही तोहरे नैहरे तोहरे अम्मा के चलती बाटे, हमरे सबके हियाँ खान नाई है। हमरे घरे तो यह जान जाओ जिज्जी कि लोपा लोप होई गए है। अरे ललका जिज्जी, तू का अपने नैहरे के बतावत है? हमरे भौजी, अरे हमरे भौजी छींकत नाक काटत ही। हाँ, बताओ, काल संझा गए ना, तब से हमही खाना पीना बनाइत बाय। भौजी हमार जाए के ओलर गई, कहीं कि अब बच्ची आई गई, हम ना जाब चूल्हा चौका किनारे। अच्छा चलो, कौनो बात नहीं है, तोरे सब अपन ई बैग वैग धरो, उठाओ, चलो चल के खाना पीना बनावा जाए, बुआ आवत हई। आई गए दुनो जनी। अरे कहे तो रहे कि जब तक तोहार बिटिया रहे तब तक ना आए, तो अब का होई गए? हमार बिटिया अबहीं यहीं बाय। अब हम का कही थे, जौने गोड़े आए हो वही गोड़े लौट जाओ। हे अम्मा, ऐस ना बोलो, अपने शरण में ले लियो अम्मा, तोरे सिवाय ये दुनिया में हमरे सबके केउ नाई है, कहाँ जावा जाए? नौटंकी न करत जाओ, जाओ ई बैग वैग अपन वहर धरो, तीनों जनी हाली हाली अपन खाना पीना बनाओ, तोहार दुनो बुआ आई गई, एक जनी का बुलाओ, एक जनी घाला माला महिया चली आवत ही। बुआ आई गई अम्मा। हाँ दुलहिन, दौरो पीढ़ा पानी लेके बुआ आई गई ना, आनी नहीं के हमार बिटिया आवत ही, तीनों जनी के मुँह झुराई जात है, उन्हन नगनियन के आए एकदम खुश होई गई। अरे अम्मा, रिसियाओ ना, बहिन बिटिया हुए, भले महतारी नाई है, लेकिन नैहरवा तो इहे हुए, जीव कचाए कहाँ जइहैं? और हे अम्मा, अबहीं तू जियत है, जब तक तू हो ना अम्मा, समझ लियो कि तोरे नंदिन के महतारी बाप जियत है। हाँ मोटको, बतिया तो अइबे करत है। चलो आओ सभे जनी, हाली रखौनियो बान्हे टाइम होत बाए, और बिटियन के गिपट लेहे आओ जौन मंगाए हो। ठीक है अम्मा, तू चलो, हमरे सब आइत है। बान्हो बुआ, पहिले तुही रखिया बान्ह दियो, सबसे बड़ी हयू। नाही दुलहिन, बिटियन के हक है, उन्हन के भाई हुए, हमार का है? अब थोड़े देर में हमार भैया आइ जइहैं, हमहू अपन बान्हब, इनके सबका बान्हे दियो। अरे बुआ, बन्हतिउ रखिया, तुहू कानी का सोचत हयू, तोहार भाई आवा करे, पहिले भतीजवा के बान्हो, बैठा है। नाही हो बड़को दुलहिन, बिटियन के हक नाई मारब, पहिले इन्हन बान्हे। हाँ, इनके भाई हुए भाई, हम का करे पहिले बान्हे जाई, इनके सबके अधिकार हुए। अब इन्हन पहिले बान्ह लियो, ओकरे बाद हमहू दुनो जनी अपन शुभ साइत कइ लियब। चलो हो बिट्टी, तोहरेन दुनो जनी बान्ह लियो, बुआ ललचही नाई हई। अरे तो भौजी, हम कौन सा सोनगढ़ के किला मांगित है, एक ठो नौलखा हरवे तो मांगित बाए। हाँ, दइ दियो, बतिये खतम। ना होते तोहरे सबके बात अलग रही, लेकिन इतना दिए लायक तीनों जनी हयू। अरे बहिनी, तोहरे सब राखी बान्हे आवत ही कि लूट पाट मचावे? मने बताओ, नौलखा हार पतो बाटे केतने महिया आए, तुहे सबका नौलखा हार पहनाइब, हमरे सब बिकी जाब। अरे हमरे सब नाई हो जिज्जी, मर्दन के चड्ढी बंडी, कुर्ता पैजामा कुल बिकी जाए, का जाने रहो जो इन्हें सबका मुँह मांगा कीमत दे। अरे अच्छा बान्हो रखिया बच्ची, दीहैं काहे नाई, ये सब ना दीहैं, भइवे तोहार दीहैं, चिंता ना करो, पहिले रखिया बान्हत जाओ। तू कहत ही है ना अम्मा, बान्ह दीत है, बाकी हमें अपने भाइन पर भरोसा नाई है। हाँ, ये सब ना दीहैं ना अम्मा, तुहे दिए के परे, लेकिन अबकी नौलखा हार चाही तो चाही। अरे अच्छा लइ लिहू बच्ची, बान्हो रखिया, काहे बैठाए हयू? 1 बजे के मुहूर्त है, निकर जाए तब बान्हत जायू। ओ भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे छोटी बहन को ना भुलाना। अरे देखो ये वादा निभाना, निभाना, भैया मोरे राखी के बंधन को ना भुलाना। एका समझ्यो ना रेशम के तार भैया, मेरे राखी के मतलब नौलखा हार भैया। हो एका समझ्यो ना रेशम के तार भैया, हमरे राखी के मतलब नौलखा हार भैया। ओ मेरी मैना जैसी बहना, नैनों से दूर नहीं रहना। ओ मेरा भैया दीवाना है, पर ये समझता है कि सबसे सयाना है। अरे दादा, होइ गए तोहरे सबके गौनई बजनई होइ गए हुए, तो हम जाई धान लगावे के बाए। जा भला भई नहीं के, आजो कानी का इन्हें धान लगावे के चिंता होत बाए। चुपाई मार के बैठा हो, बैठा रहो, हाँ। ले आओ दुलहिन, ले आओ, जौन गिपट उपट धरे हो सब जनी दइ दियो बिटियन का। कहाँ अम्मा, गिपट उपट नाई लावा गए बाटे, अब अपने भैया लोग से मांगे जौन मांगे क है। अच्छा हे भैया, अपने बुआ लोग कहिया 50-50 रुपया निकाल के दइ दियो, जौन है अपने बहिनियन कहिया अपन दइ दियो 10-10 हजार। ई का हुए अम्मा? यही मेर बोला जात है? मने बताओ, बुआ लोग 50-50 रुपया पावे लायक हई? अरे तो का करी मोटकनो, घर दुआर लुटाई दी का? हाँ, नहीं तो बिना मतलब वाली बात ना किन करो, जब हम बतकही करीत बाय चुपाई मार के बैठी रहो। अरे भौजी, रहाई दियो बहिनी, इतना परेशान ना हुओ, 50 रुपया हमरे सबका नाई चाही। ए भौजी, तुहे लागत है कि हमरे सब रुपया पैसा लिए आइत है? नाही भौजी नाही, रुपया पैसा के मोह माया नाई है, बेटवे हमार कमात है। अरे अबहीं तोहार गवैया कमात बाटे, 40-50 हजार रुपया पेंशनिये उनके आवत है। हाँ, का करब तोहार 50 रुपया? धरे रहो भौजी, बस हंसी खुशी हमरे सबका अपन आना पठवा करो जब तक जियत है ना, इतने हमरे सबके लिए बहुत है। अब बच्ची तू तो रिसियाई गयो, मने बताओ जौन आटा जुरत बा उहे तो दियब का, कहूँ के खजाना थोड़ो तोहे सबका सौंप दियब। हाँ, हमरे 50 रुपया बा, 50 दियब। जाओ भौजी, उ 50 रुपया धरे रहा, हमरे सबके तरफ से लड़कन के आशीर्वाद समझ लियो। हियाँ हमरे सब पैसा लिए नाई आइत भौजी, तोहरे सब अपन आदर सम्मान करो, उहे बहुत है। अरे हम तो अइते नाई रहेन है, यही दीदी कही कि चली चलो मोटकी दुल्हनिया बुलावत बाय। तो का होई गए बुआ, आई गई नीक कियो। हाँ, तोहरे सबके घर दुआर नाई हुए, अबहीं यही मइहाँ तोहरे सबके हक है। अब बुआ यही मेर के ना बोलो, चलो यही लगते हमरे सबके साथे बजारे चलो, जौन साड़ी जौन गहना तुहे चाही कुल अपन खरीद उठे। हाँ, ज्यादा वो ना करत जाओ। हाँ बुआ, हमार मेहरारू बिल्कुल सही कहत बा, बाजार चली जाओ, पायल, बिछुआ, कंगन जौन तुहे चाही लइ लियत जाओ। और हाँ रे मोटकी, अच्छे दुकानी पे लइ जाओ, साड़ी वाड़ी खरीदवाए दिहू बुआ के लिए। नाही अंगनू बेटवा, इतना परेशान ना हुआ बच्चा, हमें सबका साड़ी वाड़ी नाई चाही। ए भैया, तोहरे सब ऐसा अपन बनाए रहो, रिश्ता बना रहे और कुछ नाई चाही हो भैया। हाँ, आई गेन हमरे सब, नाई जानत रहन कि भौजी का इतना बेकार लाग जाए। हम तो कहते रहने कि दीदी ना चलो हुआँ, अपने सबके कौनो अत्तो नाई बाटे। हाँ, माई दादा नाई बाटे, केस नैहर। चलो दीदी, चलो उठो। हाँ, भैया के ना गोरो, चलो अपने सब चला जाए। ई का हुए बुआ, यही मेर ना बोलो, अब जब आए हैं तो बुढ़ऊ का आवे दियो, उनके रखौनी सब घूम टहल लिहन, इतना बहुत बाय। हमरो बिटिया आवत बाटी, चली पहुँची अपने घरे। हाँ, ये रहब उचित नाई है बच्चा, अब आपन बिटिया आवत बाटी, वहूँ रहा जाए। अरे बहिनी, यही मेर ना करो बच्चा, अबे तोहार भैया जाने पइहें, हमही कहिया चार बात सुनइहें। हाँ, बैठो तोरे सब, रखौनी बांध लियो तब जाइयो। अरे बच्ची, गलती होइ गई हमसे, यही मेर नाई बोले के चाहत रहा, लेकिन हे बहिनी, अब जब तक हम जियत हैं तब तक आयु जायु। देख लियो बहिनी, आपो सब देख लियो, जब तक आपन महतारी बाप है तब तक नैहर है, जहाँ भाई भौजाई के राज आइगे समझो नैहर खतम। हाँ बहिनी लोग, आपो सब अपने भैया लोग से नौलखा हार मांगियो, कम परिहा बात न करत जाइयो केउ जनी। अरे साल में एक बार तो ई दिन आवत है कि भाई लोग का लूट लिए। और आप सबका ई वीडियो कैस लगा, कमेंट करके जरूर बतावा जाए। हैप्पी रक्षाबंधन। जैनब खान बहिनी के कमेंट आए है, बहुत सुंदर वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मोहम्मद इरफान भैया अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं, भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। आयुष गेमिंग के आईडी से कमेंट आए है, जय श्री राम बोलो दीदी। भैया जय श्री राम, ऐसा वीडियो देखा करो, कमेंट कीन करो, आपको बहुत बहुत धन्यवाद। नीलम बहिनी के कमेंट आए है, वेरी नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। लुधियाना से राधा देवी विश्वकर्मा बहिनी के कमेंट आए हैं, हाँ जी वीडियो देखती हूँ, कमेंट नहीं कर पाती थी, इसके लिए दिल से माफी चाहती हूँ, मजा आ गया वीडियो देख के। बहिनी, ऐस बात नहीं है, माफी ना मांगो, पर आप सबके कमेंट आवत है, बहुत तो अच्छा लागत है। आप ऐसे वीडियो देखा करो, कमेंट कीन करो, आपको बहुत बहुत धन्यवाद। रवि बिंद भैया के आईडी से उर्मिला बिंद बहिनी के कमेंट आए हैं, नाइस। बहिनी, कमेंट करे लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। कानपुर से वंशिका बहिनी के कमेंट आए है, बड़की जीजी का कार्टून बहुत अच्छा लगता है। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शशि श्रीवास्तव बहिनी के कमेंट आए है, बहुत बढ़िया वीडियो है जीजी, देखकर बहुत ही अच्छा लगा। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। लखनऊ से साफिया सिद्दीकी बहिनी के कमेंट आए है, बहुत अच्छा वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। प्रिंस निषाद भैया के आईडी से अनीता देवी बहिनी के कमेंट आए है, दीदी आप बहुत अच्छी वीडियो बनाती हैं, लव you दीदी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सुनीता सिंह बहिनी के कमेंट आए है, सुपर वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शुक्ला गुड़िया बहिनी के कमेंट आए है, बहुत अच्छा वीडियो जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। फैजाबाद से मोहम्मद रईस भैया के कमेंट आए है, 15 अगस्त की बहुत बहुत शुभकामनाएं बड़की जीजी। भैया, इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मीना शुक्ला बहिनी अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। लालसा सिंह भैया के कमेंट आए है, बहुत सुंदर। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। साधना कुमारी बहिनी के कमेंट आए है, दी आप लोग कौन से जिला से हैं? बहिनी, नैहर हमार हुए बस्ती जिला और ससुराल हुए गोंडा जिला, रहित है हम सूरत में यहाँ। आप ऐसे कमेंट कीन करो, वीडियो देखा करो, आपको बहुत बहुत धन्यवाद। चंद्रशेखर पटेल भैया के कमेंट आए है, वेरी गुड। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सुषमा प्रधान बहिनी के कमेंट आए है, बहुत अच्छा लगा वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। साक्षी सिंह बहिनी अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। प्रमोद कुमार भैया के कमेंट आए है, आपका वीडियो देखकर बहुत अच्छा लगता है मोटका जीजी। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। नीता शर्मा बहिनी के कमेंट आए है, बहुत अच्छा वीडियो है मोटका जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। तुमकल प्रजापति भैया के कमेंट आए है, वाह क्या बात है। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। ब्रिजेश भैया के कमेंट आए है, बहुत अच्छा। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। श्वेता निषाद बहिनी के कमेंट आए है, हैप्पी इंडिपेंडेंस डे। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अंकुर यदुवंशी भैया के कमेंट आए है, बहुत सुंदर प्रस्तुति, बहुत बढ़िया लगा वीडियो, हैप्पी इंडिपेंडेंस डे। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रीना सिंह बहिनी के कमेंट आए है, बहुत शानदार वीडियो, जय हिंद। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। देवेंद्र शर्मा भैया के कमेंट आए है, राम राम मोटका दीदी। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अमन वर्मा भैया के कमेंट आए है, बहुत बढ़िया ललका जीजी। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। 12 की आईडी से बबीता बहिनी के कमेंट आए है, मोटका जीजी आपका कमेंट बहुत बहुत अच्छा लगता है। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मुंबई से सविता तिवारी बहिनी के कमेंट आए है, मोटका जीजी बहुत मस्त वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मीनू सिंह बहिनी के कमेंट आए है, जय हिंद, भारत माता की जय, बहुत सुंदर वीडियो मोटका ललका जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। नौशाद मनिहार भैया के कमेंट आए है, मस्त कॉमेडी जीजी, मस्त कॉमेडी। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सूरत से चंपा देवी बहिनी के कमेंट आए है, आपका वीडियो बहुत अच्छा है। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अंजू ग्रोवर बहिनी के कमेंट आए है, वेरी नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। हीरा मणि बिंद बहिनी के कमेंट आए है, बहुत सुंदर वीडियो है। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। निशा खरे बहिनी के कमेंट आए है, जय हिंद। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सैनी शालिनी बहिनी के कमेंट आए है, जय हिंद, बहुत अच्छा वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। पांड्या के आईडी से रिया बहिनी के कमेंट आए है, नाइस। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। नैना विश्वकर्मा बहिनी के कमेंट आए है, हिंदुस्तान जिंदाबाद। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। उषा यादव बहिनी के कमेंट आए है, जय हिंद, वंदे मातरम। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। कंचन देवी बहिनी के कमेंट आए है, वेरी नाइस वीडियो जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सूरतागढ़ सिद्धार्थ नगर से अमित जी भैया के कमेंट आए है, नाइस वीडियो, आपका वीडियो बहुत अच्छा है। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अथर्व सिंह भैया के आईडी से कानपुर से ज्योति सिंह बहिनी के कमेंट आए है, वेरी नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। गोलू पटेल भैया के कमेंट आए है, नाइस। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। पूजा बहिनी के कमेंट आए है, मेरा नाम नहीं लिए मोटका जीजी। बहिनी, पहली बार हमरे वीडियो में आपके कमेंट आवत बाटे, कमेंट कीन करो, वीडियो देखा करो, आपको बहुत बहुत धन्यवाद। एक बार फिर से हमरे पूरी टीम के तरफ से आप सब भैया बहिनी लोग के बहुत बहुत धन्यवाद।